पबजी खेलने के लिए रोका तो नाबालिग ने माँ को मारी गोली। का का ई होत बा देश दुनिया में, कहाँ पहुँच गए बाटे ई दुनियावा? झिनकुआ के पप्पा, ए झिनकुआ के पप्पा, सुनत हवा? अरे सुनत हवा कुछु? तनी हमरो सुनबो? जब देखा तब समाचार पत्र लेके बैठे रहत ही। अरे का भवा, काहे चिल्लात हियो इतना, काहे शोर मचाए हियो? अरे छोड़ा ई कुल अखबार अखबार, तनी हमरो बतिया सुन ला हो। का भवा, बोला। सुनत हो, आज भिनहिया हम सबेरवा पहुँच गए रहे चौराहा पर के पार्कवा में। त पार्कवा में टहरू वहरू कि वैसे देख के चली आयु? अरे दादा, ओ दादा, देखन, देखन, बहुत कुछ देखन। वही कुल तो हमें दिमाग में टेंशन भरा बा, और वही कुल के हमें समाधान चाही। हम बहुत कुछ देखन है आज पार्कवा में, बहुत कुछ। पहली बार ऐसन देखन हन, और वही कुल के हम समाधान लिए तोहरे पास आई हैं। और जल्दी से हमें बता दा, तब हम ललका दखिनहा के चल के बताई कुल। काव देख लिहू ऐसन पार्कवा में? काहे इतना परेशान हियो? सुनत हवा, हम देखी पार्कवा में कि कुल मनइये जूता पहिरे रहे, कुल मनइये। आ जब पार्कवा के गेटवा से हम अंदर गए, तो कौनो मिला नाई हमें बोलन कि जूता पहन के आना है। तो कुल मनइवन के के बोला रहा कि जूता पहन के आवे का इतना गर्मिया में? ठंडियो तो नाई है कि जूता पहनल जरूरी है। तो काहे कुल मनइये जूता पहने रहे पार्कवा में? पहले ही हमें बतावा तू। अरे, उ जूता पहिनल जात है जे जॉगिंग करत है, जॉगिंग। जॉगिंग करे वाले लोग जूता पहिनत ही, और जॉगिंग भिनहिया भिनहिया होत है, आ चाहे संझा के टाइम। त उ जॉगिंग के टाइम जूता यह से जरूरी है कि कहूँ चोट वोट न लग जाए। जॉगिंग? ई जॉगिंग का होत है? पहली बाजी सुनत ही नमवा एके। जॉगिंग तो सबे रहत है सुबेरवा सुबेरवा। जॉगिंग रहन तबे तो सब गए रहन, हमहू गए रहन। एकर ई मतलब है बा कि जे भिनहिया भिनहिया जाग जात है, तेके जॉगिंग कहल जात है। कहो, अब भिनहिया भिनहिया जाग के जूता वूता पहन के पार्क में चली जाओ, तो हो जात है जॉगिंग। ई है ना? कहो झिनकुआ के बप्पा। तू ते रह जाबू है, जमाना कहाँ से कहाँ चला गवा, आ तोहरे तो बुद्धिये नाई बा तनको। अब लगत है तुहें दो चार महीना शहर में ले जाके घुमावे टहरावे के पड़ी। जॉगिंग कहल जात है दौड़ लगावे के। भिन्नही भिन्नही पार्के में जाके बहुत लोग अपने अच्छे सेहत के लिए दौड़ लगावत हैं, और बहुत लोग सैर करत हैं, तो वह जूता वूता पहिर लेत हैं, कभी टहलत हैं, कभी दौड़त हैं, यह कुल होत है। नहीं तो ठेस ओस लग जाए तो अंगूठा अंगूठा जाए फुट, तो यही से जूता पहिनल जरूरी है। वही से सब मनइये भिनही भिनही जूता पहिने रहत हैं, काहे के सब टहरे ही तो निकलत हैं। अच्छा, अच्छा, यह है जॉगिंग, अब समझन। अच्छा, झिनकुआ के बप्पा, तनी इहो बता दो, वहाँ दू ठो बिटिवे रहीन, तो उ सूतिन रहीन, आँख मूने, हाथ जोड़े, टंगड़ी चीरे, एक मिला टंगड़ी चीरे रहा, आ एक मिली मुर्गी बना रहा, आ टंगा रहा दुनो हथवा परे, तो उ तो सूतिन रहन, तो उ जॉगिंग ना किए रहे, उ सूतिन रहे, ई सूतिन कहात है, झिनकुआ के बप्पा, ई सूतिन कहात है? हमार मोटको मटकनो, चला तुहों इहो बता देत हई, बहुत तू जानकारी लेवल चाहत हियो, त ऊ कहा जात है एक्सरसाइज। केकर साइज झिनकुआ के बप्पा, केकर साइज? कुल साइज बनावत रहिन आपन। उहे समझा, उहे। ऊ एक्सरसाइज का मतलब होत है कसरत। कसरत करके बॉडी एकदम फिट रहत है और कोनो बीमारी उमारी नाई पकड़त है। मोट मनई दूबर हो जात ही, दूबर मनई मोट हो जात ही और दिमाग उमाग एकदम काम करे में लगल रहत है। शरीर एकदम चुस्त फुर्त रहत है दिन भर। वही से पार्के में ताजा ताजा हवा में सब बैठ के योगा एक्सरसाइज करत रहे। हम तो कहित है ना झिनकुआ के अम्मा, एक बार तो चली गई पार्के में, थोड़ा बहुत तो बहुत तू सीख ही लिहे हऊ, तो जावा करा पार्के में बिहान से भिनही भिनही टहरे, आ तनी तेजे तेजे टहरो, काहे कि तोहार शरीर आजकल कुछ बहुत ज्यादा ही फैल गवा है, और फैल जाबू ना तो उठे बैठे में बहुत दिक्कत होई, आ एक आदमी तुहे चाही टांग के उठावे के, टांग के बैठावे के, तो ई कुल ठीक नाई है। आ यही से सब अपन पहलवे से शरीर के फिट करे खातिर पार्के में जाके योगा अभ्यास, एक्सरसाइज और जॉगिंग वॉगिंग करत रहत हैं, तो तू जावा करा। हाँ, हाँ, पहले ललकी और दखिनैया से पूछ ली, वननो जइहैं। नाई जानन झिनकुआ के बप्पा। इहे जॉगिंगवा करत बॉडी बनाए कुल मोटे मोटे दौड़त आवत रहा, आ हम पड़ गई अगवा, त हमें बुझाए ना कि कुल हमरे ऊपर चढ़े आवत हन, कुल हमें पिछुल के भाग जइहैं, आ हमार कनवा अनवा वाला छोड़ छाड़ लिहैं। त हम तो एकदम डर के एकदम पीछे कदम लिहेन और दौड़ के भागेन अंदर पार्के में। तब देखन कि वो सब दौड़त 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 आगे चल गए। तब हमरे सांस में सांस आवा, हम तो समझे रहन कि कुल हमें आवत हन मारे। आज बहुत कॉमेडी हो गवा तोहरे साथे। आ जानत हो, एक बिटिया रहा, एक गोड़ी पे खड़ी रहा, दोनों हथवा ऊपर करके जोड़ के, आँख मुँह मुने। तो हम पूछेन भले उनसे कि बच्चा, तुहें कोनो तकलीफ है, काहे तू ऐसन तपस्या करत हियो? तो कुछ बोलिस वोलिस नाही। तब हम समझेन कि वो अपने दिमाग के शांत करत रहत होई। कहो। हाँ, हाँ, वो ध्यान मुद्रा है, ध्यान। आ झिनकुआ के बप्पा, वहीं देखन सिपाही जी के बप्पा के। अब वह एक बुढ़िया के कहन मैडम, त हम देखेन कि वो बुढ़िया घुटनवा तक के मैक्सिया पहिने रहा। बुझात परत रहा कि ओके मैक्सिया के कोनो काट ओट दिया रहा। निचवा से गए होई फाट, त बेटा पतोह के त राज है, जमाना है, त काट कूट के दे दीन बुढ़िया के, अब बुढ़िया पहिने रहा। त हम कहन कि मैडम बोलत हन सिपाही जी, त जरूर ई सिपाही जी के मेहरारू होइहैं। अब भला देखा, विदेश से आइन है, तो आउ तो पतोहिया नाई दे दिहेस एक ठो लुगा बस्तर कि तनी आंग ओंग ढाक के जाई। आ इहो पतोहिया, सिपाही जी के मेहरारू एको लुगा नाई दे दिहिस कि अपने दे दी, पार्के में जात हैं हमार सास, तनी ढंग के बस्तर उस्तर पहिन के जाए। चार लोग देखिहैं तो का कहिहैं, फाटल चुटल आध टंगरी के पहिना के भेज दिए रहन बेचारी बुढ़िया। ई विदेश के पहनावा है मोटकनो, ई विदेश के पहनावा है। विदेश से आई हैं तो विदेशे वाला कपड़वा कुल होई उनके लगा, तो उहे पहिन के गई रही। हाँ, ऐसन पहिरल जात है विदेश में? मने जानबूझ के ऐसा कोई पहिरी, अपन अंग देखाई? आध टंगरी के पहिने रही बुढ़िया, आ जूता पहिने रही। हम तो बेचारी बेचारी गोहरावत रहन ओके, बेचारी बेचारी। मने वो अपने मन से वैसा पहिने रहा, कहो। हाँ, हाँ, वहर के पहनावा ही ऐसा है। और सिपाही जी के बापा मिलिन रहन एक दिन, तो पूछन कि रहे के है, तो कहन नाही, चली जाब, तो फिर चली जइहैं वैसा विदेश है। तो विदेश में जैसा का कहल जात है, वो है कि जैसा देश वैसा भेष, तो वही सब उनके लगे होई कुल, तो अपन लेके आई रहे होइहैं। अच्छा बुढ़ियो, एक ठो साड़ी खरीद के नाई धरे पाई रहीन कि जब आइब तब पहिरब, अपन टंगरी देखाए आई हैं। अब तोहरे कुल सवाले के जवाब मिल गवा ना, अब पार्कवा में टहरत रहबू कि कुछ बनैबो खवाएबो करबू? हाँ, हाँ, बनाइब काहे नहीं। लेकिन झिनकुआ के पापा, हम कही थे ना कि हमहू अब से जॉगिंग करब, तो जॉगिंग खातिर हमहू के जूता चाहिए। हम देखे रहन बूढ़ जवान लइके बच्चे कुल जूता पहिरे रहा, कुल जूता पहिरे रहा। आ हम जब चप्पल पहिरे जाब तो कुल हमें कहिहैं कि गछोलनी है, पार्कवा में सफाई कर्मी है, तो हम चप्पल लप्पल नाई पहिर के जाबे। सुन ला, आ तू ही कहे बाटा कि जाए जॉगिंग करे, तो हम जाब जॉगिंग करे, आ हमरे खातिर जूता खरीद के ले आवा, आ नहीं तो पैसा दा, हम जाई ललकी के साथे ले आई जूता। अच्छा, अच्छा, ठीक हवा, ठीक हवा, आ जाई जूता तोहार, आ जाई। जाओ अब चाय वाय लेके आओ। जाई थे। आवा ललका जीजी, आवा, बहुत दिने बाद दिखान पड़ू। हाँ दखिनाही, तबीयत पानी कुछ गड़बड़ रहा, यही से नाई दिखान पड़त रहे। का भवा ललका जीजी, का भवा, का हो गए तुमके? अरे ये हमार मथवा पकड़े रहत है दिना भर, दिना भर भारी भारी लगत है, कोनो काम काज में मनो नहीं लगत। कुल ऐसे काम धंधा पड़ा रहत है और हम सूती रहत है। आज तनी भर हल्का लगल है तो कही कि चला तनी टहरे आई, तो यही से आइन है। आवा, आवा ललका जीजी, बैठा, बैठा, तनी बैठ ला। जाने थू दखिना, काहे हमार मथवा आज हल्का भया बा? उ भिनहिया फुलवा तूरे जब गई रहा, तो ठंडी ठंडी बेयरिया बहत रहा, तो खूब नीक लगत रहा। आ तब से हमार मथवा हल्कान बा। हाँ जीजी, ई बतिया हमहू सुनी रहा कि भिनहिया भिनहिया उठ के जो खूब हवा पी ला, तो कुल बीमारी भाग जात है। यही से तोहार मथवा हल्कान बा जीजी, यही से। चलो, बिहान फिर चला जाई फूल तूरे। हाँ, हाँ, जरूर, जरूर, जरूर चला जाई। हाँ, देखा, बड़की जीजी आ गई। आवा, बैठा जीजी। नहीं, बैठा, बैठा नहीं, हमरे बड़ा काम पसरा बा। आ कुछ पूछे आए रहन तोहे सबसे। हे ललकी, बड़की जीजी जान तो नहीं गई कि हमन के फुलवा वन कर चोरा के लाई हई? का पूछे खो जीजी, का पूछे खो? कही था ना ललकी, दखिनहिया, कि आज हम भिनहिया भिनहिया गए रहन चौराहा पर कुल मिला जॉगिंग करत है, जॉगिंग। आ जॉगिंग करे से मनई के शरीर फिट रहत है। दूबर मनई मोट हो जात ही, आ मोट मनई दूबर हो जात ही। हमरे झिनकुआ के पप्पा हमें बताएन हैं। जागिन तो रहे थी, अब पार्कवा में जाके का जागे है, घरों तो जागिन रही थी, जागिन तो रहे थी दीदी। बिन्नई होए पे तो सब जागत है। हे दखिनैया भतार काटी, सुन, ते कुछ नहीं जानते। जॉगिंग का मतलब होत है दौड़ लगावे के, तो दौड़ लगावल जात है पार्के में भिन्नैया भिन्नैया। अब जीजी तू दौड़बू, अब तू दौड़बू गांव से लेके पार्के तक, और वो जूता पहन के? अरे सुन, पहले कुछ सुनत नहीं, अब बीचवा में टपक पड़त है। जॉगिंग करे से कही थे ना कि शरीर फिट रहत है। जब हम भिन्नैया पहुँचे पार्कवा में तो देखन कुल मनई, चाहे बूढ़ जवान, बिटिया, औरत मर्द, केहू केहू ऐस नाई रहा जो जूता नाई पहरा रहा हो। एक ठो हम ही रही, हमरे ही गोड़े में जूता नाई रहा। तो हम यह कहीं कि गर्मिया में कुल मिला काहे जूता पहिरे हैं। तो झिनकुआ के बप्पा से हम घरे आके पूछन, तो वो बताएन कि जूता पहिन के जॉगिंग किया जात है। जॉगिंग का मतलब है दौड़ लगावे के। तो ऐसे ना तो ठेस ओस लग के अंगूठा अंगूठा फूट जात है, तो बढ़िया से जूता उता पहिन के दौड़त बनत है। और दौड़े से शरीर एकदम फिट रहत है, दिन भर काम में मन लगत है, और कोनो दुख बीमारी रहत है तो उ जल्दी उ दुख बीमारी से आराम मिल जात है। यही से जॉगिंग जरूरी है। तो चल कुल मिला के हम लोग चलल जा जॉगिंग करे कल से। पूरा हो जीजी, भिन्ने भिन्ने जॉगिंग करे से कुल बीमारी खत्म हो जात है। तब और का? नहीं जानतू, वो जो सिपाही जी के बप्पा हवे, वो उनका मेहरारू विदेश से आए हैं ना, लेकिन गए हैं पार्के में। विदेश में भी पार्के में जात होइहैं, यही से यहूँ पार्के में आए हैं। हमें सभे के तो ये कुल के बारे में जानकारी रहा नहीं, और वह सभे के कोनो फायदा होत होई तबे ते यहूँ आके पार्कवा में गए रहे। हाँ जीजी, तू तो ठीक है कहत हियो। तो ठीक बा, बिहान भिन्ने 5 बजे चला जाई। हे जीजी, तू तो कहत हियो कि जॉगिंग जूता पहिन के किहा जात है, तो हमरे तो जूता उता नाई है जीजी। अरे नाई दखिनैया, बिहाने बिहाने हमें सबके जॉगिंग नाई करे के है। अबिन बिहान ते तोहे सबे के ले जाके दिखाए आई, दिखाए आई चल के कि कैसे जॉगिंग किया जाता है, कैसे एक्सरसाइज किया जाता है। तो वही कुल देख के टहर घूम के चले आवा जाई और फिर जूता उता आई तब चला जाई जॉगिंग खातिर। हाँ जीजी, ठीक है कहियो। हमो सोचत है कि दिना भर हमार मथवा पकड़ी रहत है, तो बिने बिने टहरे से का जानी हमरो मथवा के दर्दिया ठीक हो जाए। ठीक हो जाए ना जीजी? हाँ हाँ बिल्कुल, काहे ना ठीक होई। तो ठीक बा, कल 5 बजे कोलियो के बहरे मिले सभे लोग। अच्छा जीजी। ठीक बा, चली थे, हमरे झिनकुआ के बप्पा खाना अगोरत होइहैं। आ हम कहिन कि तनी दलिया चढ़ा के आ चली, तोहे सबसे तनी बतवा आई कि बिहान से चले के है कि नहीं चले के है। तो भैया बहनी लोग, चैनल पे नए हो तो चैनल को जरूर सब्सक्राइब कर लीजिए। और कल के वीडियो में बहुत मजा आने वाला है, क्योंकि मैं और दखिनहा और ललका पार्क में जाऊंगी। और इससे पहले वाला जो वीडियो था, जिसमें मैं पहली बार पार्क में गई हूँ, वो वीडियो भी बहुत ही कॉमेडी वाला वीडियो है, तो आप उसे भी जरूर देखिएगा, बहुत ही हंसी आपको आएगी। और आज का वीडियो आपको कैसा लगा? अगर वीडियो पसंद आए तो लाइक जरूर करिएगा। और एक बार फिर से आपसे विनती करती हूँ कि चैनल को बिना सब्सक्राइब किए हुए मत जाइएगा और अगला वीडियो जरूर देखिएगा। हाँ, बहुत मजा आएगा, बहुत मजा आएगा।